जानता भैया? हाँ। जिंदगी में तो सारा काम होइ गया है। हाँ। खाली एक ठी है, राजा बने वाला सपना पूरा होइ जात, तो जिंदगी साली तर जात है। सही कहत है यार। का भैया? नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। तोरे दूनों जने का एक खुशखबरी है। खुशखबरी? बैठो भैया, खुशखबरी में बैठ, हाँ, बैठ के तो हमका बतावा। हाँ, जौन है। बतावा भैया, खुशखबरी। हाँ, दूनों जने का सपना पूरा होए वाला है अब, राजा बने वाला। हैं? हाँ। कैसे भैया? राजा साहब अपन महलवा बेचत हाँ। कितने के? 3 करोड़ के बस, ज्यादा ना है। सही में? हाँ। डन माना। अरे सारे, इतना पैसवा कहाँ बा, 3 करोड़ रुपया जौन डन कइ देहा तू? अरे भैया, खेतिया बरिया, गाड़ी घोड़ा, घरा दुअरवा सब बेच डालब। बेच डरबे? और का? ए, और का? जब राजा बनिन जाब, तो सब आपन जब शासन चले लागे, तो सब कुछ अपने रहे। राजा बन के राज सिंहासन होए, राज सिंहासन पर उते मा सब कब्जा कइ ले का है अपने सबका। अच्छा, तो एक काम करा। हाँ। तू चला हवेली पे। हाँ। और हम दू जने कपड़ा पहन के आवत। जा रे, कागज निकाल लाओ बैगी से तो। एकदम सब रेडी है ना? वहाँ इनान मौके पहुँचे के बाद यहाँ सब बेच के आए, वहाँ मुँह फेर लें। कौनो मुँह फेरवल हुआँ ना होए, हुआँ कागज सब रेडी है और प्लस का नाम है, केवल तू पैसा लेके पहुँचा हुआँ। चला, हम आवत है, हमारे सब कपड़ा पहन के सब कुछ व्यवस्था करके आवत है, चला। चला, आओ। अरे आया पक्का नहीं तू। अरे बस अब कपड़ा पहनन के आवत है तुरंत। हाँ, पूरा। तू, हम आवत है, सब तैयार करवाए रहा। सब तैयार है। पैसा लेके आवत है। पूरा शासन करे का है राजा बन के, केस ते साहब। प्रेमानंद, ये क्या हुआ? का भैया परदेसी, कब आया भैया? अरे भैया, का बताई चाचा, कलिए तो आएन, और का हाल चाल है काका? और सब बढ़िया है, बताओ तो है, सब हाल चाल बढ़िया है? एकदम मस्त में, एकदम नंबर एक के। कि कमाई माई भय कायदे से कि नाय? पूरा भैया, अब की बार बहुत बढ़िया नंबर एक के कमाई कमान, अब की बार एकदम मजा आ गया। अच्छा, अच्छा। कहत रहेन है। हाँ। एक ठी बात सुने ही। का हो? पूरे गौनम तो है चर्चा है। केथा के भैया? अरे, सब इहे कहत हैं कि फलाने अगर प्रधानी लड़ जाते, हाँ। तो जीत जइहें, नंबर एक पे जीतिहें, निर्दलीय जीतिहें। कहो। और जब से आए हा, हाँ। तबे तो हम आए नहीं कि पता लग कि आइगा हा। जब से आए हा, तब से पूरे गौनम चर्चा चलती है कि प्रधान आए, अब आइगा हा, प्रधानी लड़े। सही में? अरे देखा, अब तोरे हियाँ तांता बंधे, सब इकट्ठा होए वाला हा तोरे हियाँ। तू का मनावे के तई तू प्रधानी लड़ा। सही में भैया, बताया ये बात। अरे, हम कहत ही, फुरे बतावत ही, प्रधानी तू लड़ जा और निर्दलीय जितबा तू, पक्का। लड़ जाई फिर। लड़ जा एकदम। पूरा माहौल बना है। पूरा माहौल एकदम चकाचक बना है, जानता है? ज्यादा तो परदेसुआ में रही तो कैसे बन गया है? अरे भैया, हियाँ जौन पैसवा इतना कमात है, सब जानता है पैसा वाली पार्टी। हाँ, ये तो है, पैसा तो हम बहुत कमात हैं। यही ताई कहत ही। तो ठीक है भैया, लड़िए प्रधानी। लड़ जावे ना प्रधानी? हाँ, हाँ, लड़िए। हाँ, एकर लड़ा जानता है? बस लड़िए, प्रधानी लड़ गए हम। पक्का जितब्या। बिल्कुल प्रधानी लड़ गए हम। हाँ। अच्छा, चलते ही आए। चला। ठीक है? हाँ। कहत रही रहेन है। हाँ। कि प्रधनिया पक्का लड़ब्या ना? हाँ, लड़त ही प्रधानी। अब लड़ गए हैं प्रधानी, इतना माहौल बना है तो ना लड़ब तो कब लड़ब? तो कुछ खर्चा बर्चा दे दिया। ले भैया, मैं देर न कर ले और जा पूरा खर्चा पानी करा, चिंता ना ले पैसा के, एकदम करा। ठीक है, चलते भी प्रधान जी अब। हाँ? ठीक, ठीक। साला आज पहली बार हमका केहू प्रधान जी कहिस, एकदम साला गुमान में यही। सोचा उ समय कैसे रही।